का हो सचिन, बड़वार आदमी होइगा, देखात नाई है। ए यार, तोके पता नाहीं बे, बैठा पहले, बैठा यार। का पता ना, बताउबा तब ना, कैसे बड़वार बना है। अरे तो यार, बैठबा तब ना। तू खुद ही ना राजू देखात है। यही तो बाटी, तू ही देखात ना है, बहुत बिजी होइ गया, बड़वार। अरे बिजी नहीं यार, वो जौन हमें उतरइये बा ने, 10 बीघा में फ्लैट खरीदे हैं। क्यों रे? तो वो हम ये समझ बिजी है। पूजा उजा करवाया कि नहीं था? अरे अबे खरीदे है यार, तोका ना पता का? अच्छा। अरे राजू, एक जहाज खरीदे हम भाई। अच्छा, हाल ही खरीदे हैं भाई, हाल ही खरीदे। वो हमारा का बोले, चार चक्को जौन है, लेकिन पैरवा पंचर होइ गई। हम सोचे अब जहाज खरीद ली यार, वो पंचर न हो। मिठाई उठाई नहीं किया, खर्चा यार, यार, का टेंशन लेता है यार तू? अबे घर बनवावत ही, देखा ना या का? नहीं, अरे ना। कहाँ बनवावा था? अरे हाईवे किनारवा ले है। हाँ। गए रहे बजरिए, गए देखे ना हम कहीं। बजरिया में थोड़ी, हाईवे किनारवा बा राजू। उधर ही गए रहे बजरी कोरी ने। बजरिया ना, हाईवे किनारवा बा मेरे भाई। अच्छा। हाँ, तो 8-10 मंजिल बनवावत है एकदम बाकायदे से। रोटी वोटी लगी, कतो खजाना जना पाया है। वाह यार, तू हूँ यार बिजनेसमैन आदमी, तू यार लॉटरी वाला बात कर, तोका ना पता का? ए, बिजनेस वो जाना तो थोड़ा बहुत और खोला का बिजनेस वो? छोटा मोटा बिजनेस थोड़ी खोले है ये। कोको कोला कंपनी जौन देखत है ना, अबे एक हफ्ता बाद खरीद ले, अपने नाम करवाए ले है। तो रजिस्टर करवाए ले। खरीदे है। अब हम बताए तो तू मनबे नहीं करबे। गउँवा लेके जा, बतावे देब हम, बताओ। ओ सब सोचे न होई यार, इतना पैसा है, जाने? जाना था कतौ। अमूल वाला कंपनी जौन देखत है ना, आपन है उ कुल। वो हाईवे किनारो जौन देखत है, वो किरानवा रनवा 8-10 खड़ा रहत है ना, उ भाई काम करवावत है, तोका नाहीं पता का? हाँ, तो हम ना रही भाई, मेन हम ही हुए के, तो हम ना रही तो काम। अरे तो यार मनई है यार, वो एक मेन है, मैनेजर है, करोड़ों का आदमी थोड़ी रोड पे हल्के में लेता, जहाज शहरी वाला आदमी नीचे काम करे तो हूँ यार। ए, तो ही काम करे, काम वाम करे को बताए, लगवाए देबू, ऐसन बात ना है। हल उड़ लगाओ, कौन टेंशन ना है, 5000 महीने लिए। ए रानी हमरो जिंदगी आंगुनाम हो गइल। झाड़ू लगउबे? चला गाँव का यार, तू कुछ और काम कर लिए हूँ। हाँ, तब काम कौनो मिले? तो मिले, बताया ना, कैसे लॉटरी लगी, खजाना उजाना। बताए तो नहीं यार, बिजनेस खोले है, कहीं जाए बताई भाई। अच्छा, तो चला, कहीं लिए चला था। लिया चला, टेंशन जिन ले यार। मऊ खाली कटोरा में बैठउबे कि नहीं? बैठाए भी यार, पड़ोसी वाले सीटे बैठाए, तो टेंशन नहीं ले। ए रानी हम, ये सरऊ सचिन देखा, इतना लंबा लंबा, इतना चौड़े चौड़े फेंकत हैं, जौने पुअरवा चुराए हैं। चलिए, मऊ देख लेते हैं, माहौल गरम है, जा लागत है। ये तो बिचवई हो तो यार, बतौता काहे नहीं? नहीं यार। अरे जय राम भैया, जय राम। और का हाल बा? का हाल बा? हाल हमार चाल ठीक बा। अरे उहे बतावत रहे, पर हमरे बैकग्राउंड, हमरे बारे में तनी बताई दिन का। तेरे बारे में? हाँ, बताओ यार। तेरे बारे में देखा नहीं, बड़ा बड़ा बा। और बा यार। सारे हमरे बारे में ना रही है। हाँ? बैकग्राउंड बताओ, हमरे का का बा? प्रॉपर्टी। हाँ, प्रॉपर्टी है। हाँ, ये का कुल बोलना चाहिए ना। भाई बहुत रईस इंसान है, अब तो फ्लाइट व्लाइट चले लागे ना। अच्छा, हाँ। फ्लाइट बोलत रहे। अरे उहे फ्लाइट, पहले बापू साइकिल ही चलते रहे। जाने? बेइज्जती ना, रुक जा यार, बताओ दे यार भाई साहब, पहले हम ऊपर से नीचे करे। अच्छा, हाँ, शुरुआती बतावा था। बोरा बिछाई सोवत रहे। बोरा, लेकिन यार, अब राजू मखमल के गद्दा पे एकदम मार है, इसकी नींद लेत हैं। गोड़वा बीचा में। मतलब, बेटा गोड़वा सोने का लगाए हैं। हाँ, अरे भाई, बेडवा ओडवा ना, बेटा, सोना। सोने का, ओकर, ये जोन गोड़वा ओड़वा होत है। हीरा अरे, का है। तकियवा में तो माल भरे होइए था तो। अरे, अरे, पागल नहीं थे, जैसे चूतिया है का, हाँ। वो दुबई से आवत है। दुबई से आवत है, इसे मुड़ी धर देबे ना, वही हिल जाए। हिल जाए, पता ही नहीं चला दे। स्वर्ग वाला, स्वर्ग वाला दम ओथा पावे जाए। स्वर्ग पहुंच जाए। समय फेंक रे, थोड़ा ऐसन फेंक जनाई तनी। रुक जाता ना। जाना, और हाँ, जोन है वो कुल सफा नहीं होत बा। हाँ, देखे अरे राजू, ओकर कुल कहियो कंटराज लिए हैं एकदम। हाँ, वही, अरे हम भुला जाए थे, हम गाँव गंवार आदमी, बेटा, कहाँ पढ़ा लिखा आदमी, जाने, का बताई, मजे 25-30 आदमी खटत हैं, तब वहीं से आते हैं, "ए मालिक, दे, दे, 250 रुपये बा, ए मालिक, नून तेल ना आवे," ऐसे कुल कहा थे। ऐसा लगे जरा तई मांगत है। ना, मांगत ना है। यार पगलू हम। वो बैकग्राउंड में बता, जो जमीनिये खरीदे हो, जमीनिये? बताओ, हाँ। अरे भाई, तू जैसे शाहजहां अपने मेहरारू के बदे नाई बनवाए हैं। कहाँ? ताजमहल हैं? है। हम का बने तोका ना पता का? अरे। भाई, ना, ये बतावा भाई, बता, हम अपने मेहरारू के का बनवाए? एनहू बनवावे चाहत हैं। जौने कॉलेजवा में करेलू पढ़ाई। अरे सरवा, ई राजुआ और सचिनवा भैया के लगे का करत हैं? इन्ने सारे काल पूरा चुरा रहे हैं, इतने भैया से बताइब। अरे हम तो भुलाइन के सरवा। हाँ भाई, अरे का बताई? ए, पहले मार बतिये सब। अरे चुप। साहेब है नहीं। अरे, साहेब है, करोड़पति आदमी है नहीं सर। ई करोड़पति? ये सारे रोडपति हैं, रोडपति। अरे, बहुत बड़ा करोड़पति, रोडपति? का भा? सारे इन्हें पूरा चुरा रहे हैं ना अपन। पूरा चुरा रहे? हाँ, इन्हें सारे चुरा रहे हैं। नहीं यार, पूरा ना चुरा रहे हैं। यार, भाई, अरे सुन बा यार, हे ननका, इधर आ, बैठ, इधर बैठ। ऐसे रईस आदमी ऐसे काम कर सकत हैं? हाँ। फलाट उलाट। पूरा चुरा। बैठ यार, पहले बैठ तो। ननका, ऐसन बात है, हमरे यार वो दिन ठंडी लागत रही यार, हम सोचे यार कतौ कुछ मिले तो ना आइबे, और पैसे खरीदे सरवा आइबे ना, क्या जनते है पूरा बस उहे तो हाथ नहीं उठा। अरे सुन, पूरी बात के सुन ले। करोड़पति है तू क्या? अरे बात सुन, बात सुन, बात सुन भाई, बात सुन यार। तो यार जनते आज तक पूरा ऊपर बिकात ना बाटे, ठंडी लागत है। यार, क्या ही थोड़ा निकाल ले। यही ननका देख ले, तोरे घरे क्या, क्या ही? हमार भाई है ई। तार भाई है? ई सर भाई है? तुसे पूरा खरीद के पूरा चुरावा था। ई सर चुरावत, बहुत पूरा चुरावत था। चोर, चोर जिन बना भाई, पैसा वाला आदमी है, कितना रुपये चाहे बताओ, कितना रुपये चाहे? अरे बहुत रईस इंसान है। चोर बतावत है यार। बहुत रईस इंसान। ई है मुर्गी पूरा ना खरीद पावत। अरे यार, अरे तो यार मेरे भाई बताए तो पूरा महामारी चलत बा। फेंका था, मैं करोड़पति है, तू है। ए सचिन भाई, ये पकड़ सारे, पकड़ सारे, पकड़, पकड़ सारे, पकड़। सब पूरा चुरावत है, पर करोड़पति बन गया सारे। करोड़पति, पकड़ सारे, पकड़, पकड़ सारे। करोड़पति बना है ससुर, करोड़पति बना है सर, कुल पूरा चुराए, जा सारे। फेंका था तू सारे, हम कहे करोड़पति सही में सारे कुल फेंक गया रहता है। बताए रहा पहिले मैं। लाठी डंडा लेके आओ। पहिले बतावा चाहत रहा, उन्हें सारे चुराए, हमें कुल फेंक जा रहे हैं। करोड़पति बने। कहाँ रहा तू अब तक? चला, जाए दे, सारे मिलिए कबहू। मार ये सरऊ की।